उदास बैठा हा? उदास ना बैठा बाटे, बस ऐसे सोचत ही कुछ। का सोचत हा? लखनऊ में इतना दिन पीजीआई में भर्ती रहे, बतावा, नाक नुकुरा सही होइ गया है। सही है, लगे ता इलाज कराए तो निकुरा उकुरा सही बा, सर्जरी करवाए तोरे नाकी के। हाँ, वो जानत बाटे। आओ, कहा था एक ठे नौकर रख लेता, नौकर तो रखा है, लेकिन बांकेलाल लोग नहीं नौकर ना रखा। नौकर का तू हमसे बातें जिन करा, ठीक है? वो काहे का? तोहरेन कहे हम नौकर रखे रहे बांके ललवा के। हाँ। डाके ललवा के दोनों भाई के। हाँ। देखू, हाँ। जब आए से, हाँ। सबसे पहिले तो भैंस बिली में चली गए चूहा के। हाँ, भैंस गायब कइ देहेन। भैंस गायब होइ गए। हाँ। ओकरे बाद फिर माई क मार डालेन। हाँ, सही कहा था। कचहरी में मार बेइज्जती करवाएस। हाँ। गदेला मार डालेस। हाँ। ओकरे बाद फिर हमार नाको नुकुरा काट लेस। हाँ, सही है, इतना दिन लेके रही, इलाहाबाद, बतावा। लखनऊ पीजीआई में भर्ती रहे हैं। और एक एक पत्ता भातो खात रहा है। इतना बड़ा केला क पत्ता लावत रहा, आधा खाए, आधा बर्बाद करत रहनी। ओकरे के जगह नौकर तो ना चाही भैया। वो तो नौकर से हम जान दिया, एकदम अब परेशान होइए, नौकर ओकर ना रखब हम। नहीं, नौकर रखा, हम कुछ जानी तो नहीं, तो ना हम काम इतना कर ना पाउब घरे के पूरा। तोहरे बात से हम सहमत ना ही, ठीक है? एक बार तहार बात मान ले रहे तो कितना तगड़ा हमका फंसाए दे रहो, ठीक बा? का फंसाए रहे? मगर हम? सुना, तहार बात हम काटू ना पाई। हाँ, ओकर नौकर रख ला। ठीक बाटे, हम देखत ही नौकर रखब, मगर अब की बार हम अपने हिसाब से रखब, ठीक है? हाँ, ठीक है, अपने हिसाब बाबू साहब, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। कहते ही बाबू साहब। हाँ, हाँ, बोला। तोहरे के सुने नौकरी मिलत है? हाँ, मिलत है। नौकरी तो मिलत है, मगर नौकर जानते हैं, हमका ढंग के ना मिलते हैं। नहीं बाबू साहब, हम बहुत सही मनई ही। एक जना डाके लाल बाके लाल ऐसे ना आए रहे, नौकरी मांगे हमरे किहाँ। तब बाबू साहब? वो ऐसा काम करेन ना कि हमारा एकदम दिमाग खराब करेन, हमरे ऊपर भारी होई के रहे। असल बात बाबू साहब जानता है, ओकर नमवे ऐसे रहा बांके लाल ना, यही से आगे निकल गयो। अच्छा, अच्छा, तो तू हमरे किहाँ नौकरी करबा? हाँ बाबू साहब। ठीक बाटे, पैसा तोरे मन का दे, मगर काम हम अपने मन का लेबे। अरे बाबू साहब, पैसा देबे तो काम लेबे करबे। और सुना, अगर नमक हरामी करे तो हम खाल खींच लेब। नहीं बाबू साहब, हम कुछ जितना तोका काम का उतना ही करे के बा, ठीक है? ठीक है बाबू साहब। कुछ पढ़े उढ़े यहाँ 16 32 आना? बाबू साहब, 4 आना पढ़े। 4 आना कितने का थे? बाबू साहब, अपना काम चलाओ, अपना पढ़े ही बस। अच्छा, अच्छा, ठीक है, एक काम करा, सबसे पहले काम तो आया है ना, हम तोका नौकरी पर रख लेने। ला पैसा, जा हमरे खातिर पान लगवाए के बाद डीएम किहाँ से। ठीक है बाबू साहब, जाते ही, एमा जौन बचे लाई ले। अरे तू नाश्ता पानी के लिए डीएम का दुकानिया जानते हैं ना? हाँ, हाँ, हाँ। वही मीरा भवन में बा। हाँ बाबू साहब। ठीक है, जा। पान ओन सब ले आए के रख ली नहीं। कस्टमर कौन आया होता है बस। काका, जय राम जी। जय राम बेटा, जय राम। कहा तही? बोला। तनी एक ठो पान लगाए देता बढ़िया मक्खन मार के। पान? हाँ। अच्छा। बाबू साहब को खवावे का है अपने। बाबू साहब का लगाओ क्या? हाँ, उनके यहाँ नौकरी करी थी ना हम। तनी बढ़िया लगाया पान ताकि बब्बू साहब याद करें। एक नंबर पान लगाओ भैया, टेंशन तू काहे लेत है? चूना तनिक टाइट कर दी जना, बबगो साहेब याद करें इनके, मुँह से छिन गिनाइन दे। ले बेटा, 10 रुपया भाई। 10 रुपया सब जोड़े जा, इकट्ठा होए दे भाई। ठीक है, जा। अब भाई पैसा ले आई, छोटा नहीं ने। जा। पता नहीं कहाँ गए हैं घूमे, अबे खाना वाना नहीं खाए हैं। इनका जब देखा तब घूमे सुझान रहत है। का सो, कहाँ से आवत है? अरे, घूम के आवत ही, मजा आ गया आज। मजा आई गया? हाँ, का मैच खेलत रहे। मैच खेलत रहे, ऐसे नहीं बीते? का भा? कुछ काम धंधा करबे नहीं? का काम धंधा करी, जानती है, रईस खानदान के लड़कियां ही। हाँ। अब भाई हम नीचा गारा करब ना, तो देखिए, हाँ। मने बेइज्जती। अरे, का रख, तू बैठे आराम से। ला, रख दी है। हाँ, का भा, बतावा तू। बतावा। कहा तही रईस खानदान का देला ही, अब वही जगह इतना पॉपुलैरिटी है अपने, सब बेकार हो जाए। तब आगे कुछ सोचबा कि नहीं? का सोची? सोचत है कुछ हो, ढूंढी तनवा ले चला उचरिया दीदी खिया। आगे के भविष्य सोचत हा कि ढूंढी लड़ुआ लग दीदी खिया जात अरे, हमें वहाँ बतिया ना समझत यहाँ। हाँ, समझावा। बैठे बैठे बोर हो गया घर। लड़किया बच्चा है ना, का करबो? हमारो मन ना, यहाँ अच्छा नहीं लागत है। चला घूम आई कतहु। यही खाई कहत ही, ढूंढी तेलुआ हो जो लावा चली दीदी किहाँ, उनके किहाँ जाती है, नौकर चाकर सब वही भरा होइहैं, वहाँ नीक लागे। चली फिर। और इहो सोचत ही। हाँ। नौकरवा के जगह हमका कतौ मुंशियाना उंशियाना मिल जाए ना, हाँ। आधा प्रॉपर्टिया के मालिक होइ जाबे। चला ठीक बाटे। ना हो, चला भरा, वो चली जाए। चली भरी? और का भरा? का कहते, सब साड़ी उड़ी दू चार ठी भर ले फिर। दू चार ठी ना, जितना हो सब भर ले। अब आवे के ना भाई। कई महीना रहबा फिर? अरे, जब तक आधा ना मिल जाए, तब तक। चली फिर? हाँ, वो चली जाए। चला। चला। ठीक बा। अरे, का का भर ले भैया, बड़ा वजन है। ज्यादा चीज नहीं भरे है। रुका, तू जा ताले खटिवा अंदर कहीं कौनो उठा ले जी है किताब। ठीक बाटे। देखा, देखिए, वहाँ जा। हाँ, धई दा, धई दा, धई, ताला लेके आवत है। जल्दी से धरा। अरे धई दे, अरे बाप रे, यही खातिर कहे है तोरे बाबू खटिया इतना वजन जी दे, ना ही दे दी है। हलुक देहे होतन तो हो दिक्कत ही रहन। करबै का करी? ठीक है। पकड़ा। तलवा। बंद करी तलवा। हाँ, अब आवा चली जाए। चला। चला। जानती है? हाँ, बोला। चला, दीदी जीजा खूब सेवा करा। हमहू करब, जना एकदम मिल घुल जावा जाए। ठीक बा। आधा हिस्सा दाल हो कहा का। ठीक बा। चला। मुँह हवे हंडा इनकर पेट जैसे कुंडा, बबुआ गुंडा बनेला, बबुआ गुंडा बनेला, लेके चूहड़न के झुंडा, बबुआ गुंडा बनेला। बड़ी दूर से आए हैं, ए दीदी मोरी ढूंढी लाए हैं। अच्छा भैया, आ गया? और का, बहुत दूर से आए। आओ बैठा, कैसे आशीर्वाद दे दे। खुश रहा, खुश रहा। कहाँ गए जीजा? जीजा दीदी आशीर्वाद दे दे। खुश रहा दुल्हन, खुश रहा। बैठा इधर से, बैठा। बैठी साइड बैठ। हाँ। हे देखा, एन तो बैठ जाए, हम का करी? तू हूँ बैठा भैया। बैठ जा। तख्ता बैठ जाए? हाँ, बैठ जा, ऐसे टूट जाए तो? ना टूटे, ऐसे बैठा। बैठ जाते हैं। बैठ जा। अच्छा बता, जीजा कहाँ गए? जीजा कहाँ, घर में बाटन, कतौ कुछ करत होइहैं, कोनो काम हो। नौकर ना रखे हैं का? नाही रखे हैं। तब कहाँ करत हैं? ओको पठाए हैं कुछ सामान लावे, काम ना करता, कुछ देखे ओखे गा हाँ। तो बुलावा फिर ना। अच्छा, ठीक है। आए नहीं ज्यादा खुशी। ठीक है, और बताओ, अम्मा बाबू भले हैं? सब बढ़िया है। तबीयत चला जाए, दीदी के घूम जाए। अच्छा। चलो ठीक है, भले करे लाए। का का लाए है भैया? ढूंढी, तेलुआ, रेड़ुआ, ये सब है। भैया भले करे, हमरे बरे इतना चीज लाए है तू। का करी दीदी, बहुत परेशान रहे, हमका जौन है कुछ ले चली। नहीं भैया, इतना लाए है, बहुत है। और भैया तू काहे इतना दुबराए जाता है, तो एकदम मोटाए के बनी है। का करी, हमका दिन भर खटक रहा है, इनका का खाए के आराम से लंबी परी रहत हिन। हाँ, सोए सोए शरीर के फुलाए ले हैं। हाँ, वही चीज ना। काम हम करे जाओ करा। दीदी, तू तो मोट हो। हम तो दोनों जने वैसे ही। तो कहाँ बाटेन? बाटेन घर में, आवत होइहैं बहिन। तोसे मोटा नहीं, बोलाओ तोसे तू। पतला। वैसे ना, हाँ। चल बहिनी, तो ए नहीं, बहुत गुटखा सुटखा खातिन दीदी। अच्छा, तब ऐसे होइन जात है। पतला ने इतना कही थे, एक दैया खाने जय राम जीजा। नमस्ते। और? ठीक है। अरे आवा बैठ बे। अरे ठीक है, बैठा बैठा, हमरे दुआरे आ बैठा, हम खड़ा रहब, चल जे। ना, हमा वही ना है कौनो। संस्कारी यहाँ बहुत हैं। हम बहुत संस्कारी है दीदी। ला बैठा, ला, खड़ा रही, हम बैठा रहब। एक पर बैठे, एक पर आवा, एक पर बैठे, एक पर तू बैठा, हम उठ जाते हैं। बैठा। चला ठीक है, बैठा। बैठा। पानी उनी देबो, ऐसन बैठा है बाटू। अरे लावत ही पानी उनी, बोल बतलाए ला लावत ही। बहुत दिन बाद आई, इतना हाँ, बड़ा सही बात। पाल पोस के इतना बड़ा कहीं शादी ब्याह कई डाली। अच्छा, एक चीज बतावा यार। हाँ। तू झेंगुरे टांग एस बाट्या। हाँ। और सदियम मेहररुआ तहे पतरी रही, कैसे इतना मोटाई है? खाए पी के मोटाई है, कैसे बोलत है तू हमरे भाई का? हाँ, का भा? ऐसे इंसल्ट करोगे? कहाँ इंसल्ट? अरे, ये अपने घर की बात है, ऐसी ना होता है कौनो ऐसे। तोहरे दीदी वैसे कहत हन, तोहरे जीजो वैसे कहत हन। अरे, मजाक मस्ती होत रहत है, जान दिया, रिश्ता ऐसे बन का होत रहत है, जब तू खाबे पीबे करबा, तो ऐसे हर जगह ले जाए, इंसल्ट कर, हम तोरे साथ कबो आऊ ना। कहाँ से साले साहब? हाँ, बोला। आज रुका तू। रुका भी न तो सोचत ही। आज जाबे ना, चुस्ता लइके आउब, पंजा। अच्छा, अच्छा। और कहबे जोन तोन लइके चला, बनवा बढ़िया से खा पिया, देह बनवा, ओकरे बाद जाया घरे। एन बनवा बहुत माहिर है। उहे सब खाए के देह बने हैं। और का जानता है? ये नहीं भूजत उजत है। पूरा बराबर फाइनल कर देती। तो का पूछते ना वही है। हम रहबे ना करी दिन भर, संझक तो आई थी, देखी साफ देखा, हमार नाक न कटावा, जानता है? हाँ। और खाए पिए तक शरीरिया रहे बनी ना, तुझिए 52 जनी और लड़का बच्चा ना एकदम तंदुरुस्त पैदा होइहैं। रहा जा जीजा, ऐसा ना करा, एक जनी के तो पूछे नहीं है हमारे यहाँ, ये काल हो गया और जनी आज मर गया वैसे। बाबू साहेब। अरे रामू। पान लेके आई, पान, बाबू साहेब। लावा, लावा। एक काम करा, थोड़ा सा धूप लेता ही यार, थोड़ा साइड हो, साइड हो। ये तो हमरे घर पिछोरवा का घर बाटे। ठीक है। ये यही लौंडवा का। का बात ये का करत है? हमरे खिया नौकरी करा था। अच्छा, अच्छा, तब गाँव में जात जानता जीजा। ये तो बतावत कि हम बहुत दूर से कमाए का, तो ये तोहरे खिया करत कमवा। तेगा सारे भौकाल टाइट रहा तू मतलब। अरे सरवा, ई तो सार आइ के पोल खोल दे जाए, गौना म सार सबसे बताए। वो कमवा जा पानी लेके आवा, ईमान चुमे ना है बनवा मा। रुका बाबू साहब, पानी लेके आवत है। लेके आवा। और तो सुना, हाँ। लइ जा इनका, रात के अंदर पानी नहीं पियावा। एक लइ जा भाई यहाँ से। हाँ, ठीक है, जाते। चल। बाबू साहब, पानी ले आ। चल बेटी, ले चली। अरे बाबू साहब, काहे पनवा थूक दे है? का बताई रामू, एमा चूना डलवाए ना, मजे ना आवत है। रुका बाबू साहब, जाती इतना चूना लेके आऊ। इतना चूना लेके आया डलवाए, बता दे दे। ठीक है बाबू साहब, अब की तू याद करबे, पान बहुत बढ़िया ले आ। और जा पैसा है दे। पैसा और दे देता तनी तू नहीं। ले। बड़का ही नोट दे बाबू साहब, हुआँ छोट मोट नोट दे, बेइज्जती होत है। ले पकड़ा। ये तो तोहार नाम बता दी। बस, जय हो माता जी। कहो जीजा, का करबे इतना चुनुआ? समझत नाहीं बाटे, एका हम आजे नौकरिया पर रखबे भाई। आज रखे हैं? हाँ, आजे रखे और एका हम कहे जाके पान लगवा के लेके चलाओ। हाँ। और गवा पान लगवा के लाए, मैं जोन चूना डला दिया कि मुँह नहीं काट दिया, हम खाना ना खाए पाउबे। ये तो बात गलत है फिर। इनका सजा आटे जानता, इनका हम फिर से पैसा दे चूना मंगवाई और अपने सामने बैठा के इनका चूना खाओ, आज इनके अंडो आई जानता। चढ़ली जवनिया में टूटला बदनिया, चढ़ली जवनिया, चढ़ली जवनिया में टूटला बदनिया, चुनरिया चोली। इतना इतना चिज्जी लगा दी नहीं, लड़किया सारा सब उधारे लेके जाते हैं, पतंग लटाई मंझा सब रखे। काका, काका, जय राम जी। जय राम बेटो, जय राम। कहा दही? बतावा। बाबू साहब कहेन, जा चूना लेके आओ। चूना? हाँ। चुनवा कम रहन का? हाँ। कहेन जाके चूना लेके आओ। ना बेटा ना, चूना ना लइ जा तो। ना तो उहे चूना उल्टा तोहिन का खवइहैं। हम जानत ही बाबू साहेब का तोरे अच्छी तरीके से। कौनो चाल कइ देहा का पनवा में? हम चाल ना, वह चूना टाइट आन, उनके मुँह सू लागत काट दीन है। अब उहे चूना मंगाई के उन तोहिन का चूना खवइहैं बेटा। काका, हाँ? या तो हमका कौनो उपाय कइ द्या, या तो हमका चूना दइ द्या। टेंशन न ला बचवा, तोका हम चूनो दे देते, तोका उपायो बताए देते ही। हाँ, नहीं काका, मोबाइल ला खियाई देन तो हमका। बेटवा, तू 500 रुपया लीन है? लेहे ही, लेकिन 250 देब काका। तोको एक्के पौवा देब, टेंशन काहे के लेता? तोका हम एक पौवा देसी घी देते ही। ठीक है काका। ओका तू पी जा। ठीक है काका, हम पी ले। और फिर बाबू साहब का लगे जाया। ठीक है, 250 तो है, 250 हमारे। ठीक है बेटा। बाबू साहब 500 दे रहे हैं। रुका, तुका घिया ना दे दे। आवा। ला बेटवा, एमा पेवर गाय घिउ है। ठीक है काका, खोला। देखत है कितना मस्त महकत है। अरे काका, एकदम रुका। एक काम करा बेटवा, हाँ। एका तू पूरा पी जा। पूरा? हाँ, पी जा। खराब तो न होए पेट ओट? कौनो दिक्कत ना, तू पी जा। काका। हाँ बेटवा। बहुत अजीब लागत है। अरे बेटवा, घिउ हुआ, कौनो दिक्कत ना, पी लिया। काका, पी ले है। एका रख द्या। ले बेटवा। ठीक है काका, लइ लेत ही। ले, एका तू पूरा खाइ ले, अगर तोका खवइहैं, तोका कौनो प्रकार का दिक्कत ना होए। ठीक है काका। एक काम करा, जा। जाई? हाँ। और बाकी पान हमरेन खिया आया ले। ठीक है काका। बाबू साहेब, ला जा चूना। चुनवा लेके आई बाबू साहेब। ठीक बा, एक काम करा, जा चम्मच लेके आवा। चम्मच? हाँ, घरे से। बाबू साहेब हरदम मेज चाटत रहा चम्मच से। बाबू साहेब, चम्मच आई गया है। बैठा, बैठा, बैठ जाई से। सुना, ई जितना चूना बाटे, एका खाए के पूरा खतम करा। बाबू साहेब, चुनवा तो आप मंगाए रहे। हम मंगाए रहे ना, मगर खाए तोका बाटे। तोका हम कहे पान लगा, तो मैं इतना चूना डलवाए दिया कि मार पूरा मुँह छिनगना देस। अरे बाबू साहेब, चूना पाने में? और का, जितना हम कहा थे, ई पूरा तोका खाए के खतम करे का ही हमरे आँखें के सामने ना, हम ताए खाल खींच लेब भाई। बाबू साहेब, कौनो गलती होई है का? अरे बाबू साहेब, फंसाए दिया। तू तो पान खाए रहा, खा लेत ही। का बे, तोका कौनो दिक्कत ना होता है इतना चूना खाए ले? का बा बाबू साहब, कुछ कहत हा का? कहत ही, ई बताओ पहले हमका तै, हम तनिक चूना खाए रहे, माँ पूरा मुँह छन के ना देस। अगर इतना चूना अगर हम हाथी खियाए होई तो उ लोट पोट जात, ते कैसे इतना चूना हजम कइ बे? बाबू साहब जाने? हाँ। अब की जब गए पनवा वाले के लगा चुनवा मांगे ना, हाँ, हाँ। तू कहेस कि हमका कि का बे लौंडे, तै इतना चूना का करबे? तब? तो उ कहेस कि, हम कहे कि हमरे बाबू साहब मगाए हैं। हाँ, तो? तो उ कहेस कि तू जानत ना है बेटवा, हाँ। तू हुआँ जात हा, फंस जाबे तू इतना चूना लइके। अच्छा। लागत है वो पाने में चूना ज्यादा होइ गया, तोरे बाबू साहब पूरा मुँह उड़ा दे है। वह दिमाग तोरे बाबू साहब लगाए हैं कि जा तहू चूना लइके आ, तोहका खियाउबे का। तब फिर का करे तू? उ का करे, हमका दिमाग लगाए, कहे एक पौआ लइ लेते उ देसी घिउ। हाँ। और पैसा मांगे हमसे जौन लइके करे। अच्छा, जौन 500 दे रहे तोका? ओमा 250 लेहेस। हाँ। और एक पौआ जौन है वह घी हमका पियाई देहेस। ओकरे बाद कहे जा बाबू साहब अगर तोका खियाई है चूना, तू खाए ले चूना। अच्छा, ई गणित खेले यहाँ तू? और जितना चूना खाए यही सब हजम होइ जाए। और होए तो और मंगाए ला बाबू साहब। एक काम करा तू, रामू। हाँ बाबू साहब। तू जा और ओका लियाइ के जौन तोका ई बुद्धि देस पान वाले का, समझा? अच्छा बाबू साहब, अपने पान वाले का जात ही। और सुना, उनका कह दिया बाबू साहब बुलाए यहाँ, सीधे से लिया के चला आया यहाँ और इधर उधर घूमे ना जाया। नहीं बाबू साहब, और कहूँ ना जाब, कुछ और मंगाउबे उगाउबे? नहीं, कुछ ना मंगाओ, उन्हीं के लियाइ के आवा बस। जात ही बाबू साहब। जा। और सुना, हाँ। दीदी तोरे चला अंदरवा कुछ नाश्ता पानी बनाए होंगे, चला खाए पिया, तू वहीं झुरात बैठा बा। चला, चला। चला। पता नाही काहे बिना बाबू साहेब पनवा वाले के बुलाए हैं, हमरे कुछ समझ में नहीं आवत है। का करी हम, चलत ही पनवा वाले के बुलाए के लेके आउब, अब वही बतइहें का गलती है, का कमी है। लटाई पतंग मंझा सब ले आए, ले आए, रखिन दी नहीं, कौनो चीज की कमी नाहीं ना, बस अब कस्टमर आवे, पतंग उतंग बेची। काका, काका। हाँ बच्चा। तोहका बाबू साहेब बुलाए हैं, बाबू साहेब। हमका के खातिर बुलाए हैं? पता ना, कहन जा लिया के आवा। अरे राजू, हमार दुकान का समय हो गया है, हमार दुकान कस्टमर आवत लागा है, अब कहाँ जाब हम? देखा बाबू साहेब बुलाए हैं, हो सकत चला चला तोहरो कुछ फायदा हो जाए। केदा खातिर बुलाए हैं? चले के पड़े जरूरी? हाँ, बुलाए रहे, कहन जा लिया के आवा। एक काम करा, दुकानिया कह दे, अब लड़किवा देख लिया, अब चली। चला। चल। कहा तही हो? हाँ, काका। तोरे बाबू साहेब का हमार कैसे जरूरत पड़ गए? हो सकत काका तोहका मया आई हो, पनवा लगवा लगवा लग जात रहे। पता ना यार, उन बाबू साहेब ठाकुर, राजा महाराजा इंसान, कहाँ एक गरीब इंसान। यार काका, तू ये टूटही बात करत, जब दिला टूट जात है। अरे भाई, हम टूटही बात ना करे। ठाकुर साहब बड़वार इंसान हैं, राजा हैं, हम गरीब ही। तो गरीबे के बुलाए ना है ना, कहाँ राजा महाराजा के बुलाए हैं? ठाकुर साहब राजा हैं, आवा। चला। तोहरे कहे जो नौकर रखे रहे, हाँ। उ फिर हमार गलते काम करे बा। का भवा? हमार मुँह छिनगनाए देस। कैसे तोहार मुँह ना छिनगाए उठा? ओका भेजे रहे ना पान लगावे खातिर। हाँ। ओमा चूना ज्यादा डलवाए देस। अच्छा, होई गया, होई, दुकान वाला कह दियो। दुकान वाला नहीं, उनका फिर जान दिया, हम फिर से गए जहाँ चूना लेके आवे इतना। हाँ। लेके आए, हाँ। उनका खियाए पूरा चूना। अच्छा। और पूरा हजम कर गया चूनवा, इतना चूना रहन। ओकरे कुछ ना काटे? नाही, फिर हम ओसे पूछे, हम कहे, "का बा, तोका कौनो दिक्कत है?" हाँ। तो कहे, "नाही, दिक्कत नाही बा कौनो।" अच्छा। फिर हम कहे, "बतावा कैसन बा?" तो बतावे लागिन कि हमार जौन जेकरे के यहाँ से पनवा लेके आई थी, हाँ, हाँ। उन हमका एक दिमाग दे रहे हैं। हाँ। कहेन, "एक पौआ जा घी ले ले, वो पी लेबे, ओकरे बाद चूना खाबे तो कौनो दिक्कत ना होए।" ऐसे होत है? ऐसन पता नहीं, उ जान ला कि उनका मरे से बचाए देस। हाँ, सही कहा। ओका हम भेजे, कहे, "जा अपने दोस्त के लिया के आवा हमरे खिया।" अच्छा, तब? हम उनसे बतियाबे, हाँ। उन्हें सब कुछ हमारे कार्यभार सब देख सकत हैं, ठीक है? हाँ। अगर वो अगला इंसान का मरे से बचाए दीन बाटे, तो हमारे ताय बहुत अच्छे से ख्याल रखे हो। सही कहा। वही के नौकर बनाए के रखब हम। सही, अच्छा दिमाग लगाया है। ठीक है ना? बाबू साहेब, बाबू साहेब, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। बैठा, नीचे बैठा। कहा तही? बोला। तोरे ऊपर हम प्रसन्न ही। का, कौनो गलती हुई का? गलती ना भैया, खुश है हम तोरे ऊपर। इनका दुहिन दिमाग बतावे वाले हैं, घी पीला और चूना खाए में दिक्कत ना होए। हाँ ठाकुर साहब, मैंने बताए हैं। देख ले, नहीं, नहीं। अच्छा, नहीं, नहीं। हाँ। बहुत अच्छा दिमाग बताया तू, समझ ले जीव बचाए ले हाथ। नहीं, आगे आके बैठा तो। बोला। हाँ, अब सही बात है। ई बतावा, हमरे खिया नौकरी करे गया तो का? बाबू साहेब, हमार पाने का दुकान ये है। बोल, पान की दुकान से कितना कमाई लेते? बाबू साहेब, कुछ ज्यादा ना कमाई ले, लेकिन जितना कमाई ले थी ना, हमारे घर एक बाल बच्चा हमारे खुशी रहत है। तोका दुगुना तिगुना पैसा देब, ठीक है? पान की दुकान बंद कर और हमरे खिया नौकरी करते। ठीक है, करब बाबू साहेब। जाना हो, जब ये पान का दुकान लगाए रहेन है, इनका मरे से बचाए लेन, इतना बड़ा दिमाग लगाएन, कौनो हमरे तोरे ऊपर संकट आए, तो ये तो बचा सकत हैं। हाँ, हाँ, बिल्कुल बचा सकत है। ठीक है, नहीं रख ला। सही कहा दिया। ठीक है, फिर मंजूर है, हमरे खिया नौकरी करबा ना? मंजूर है। तोर का नाम है? हमार नाम कमल है। चला ठीक है। ए लौंडे, उठ। हाँ बाबू साहब। कहा थे, हमका तू मरे के जुगाड़ लगाए रहा ना, और तू अब निकल ना, नहीं तो आज बद्धी छटका देब तहार। ठीक है बाबू साहब, जाता ही। ठीक है, जा। बाबू साहब, माँ कुछ तनखाइया दे दे। तनखा लेबे? इधर आओ। नहीं बाबू साहब, जाता ही। तनखा लेंगे ससुर, बहुत अच्छा काम करे हम, तनखा चाहिए इनका। हाँ, अरे जीव ले लिया। का थे ठाकुर साहब? हाँ, हाँ, बोला। हुकुम करा, का करे के है? बस नौकर के हैसियत से तोका रहे के बाटे, खेते काम धंधा देखे के, घरे के। ठीक है ठाकुर साहब, सब कुछ है। चला ठीक है, इनका काम वाम कुछ दे दी, खाए पी के आराम करा, सुबेरे से काम धंधा करिए। हाँ, सवेरे से लगाया। चला आराम करा, ठीक है, हमरे खिया रहे के पड़े अब तोका। ठीक है ठाकुर साहब, लेकिन हफ्ता में एक बार जाब हम। हाँ, एक बार जाया। छुट्टी है। मेहरारू सबने मिल आया। ठीक है। लड़किया उड़किया है कि ना तोरे? डेढ़ लड़कियां हैं बाबू साहब। डेढ़ ठे कैसे हैं? दो ठे, तीन ठे, चार ठे, पाँच ठे सुने। मतलब एक ही बाहर है, एक ही अंदर है। अच्छा, अच्छा। पेटे में। तो ऐसन बताओ ना, डेढ़ ठे का बतावत है? ठाकुर साहब, चलिए आराम करें। हाँ, चला, चला। चला। का दीदी? का भा भैया? फोकट के दूसरे काम करता है। का भवा? अरे जो नौकरवा रख ले है, हम इतनी दूर से घर दुआर छोड़ के आए हुए दोनों परानी, हम सोचे एक जने घरे देखी, हम बाहरे देखब, ती नौकर सौकर कहाँ से रख ले है? अब नहीं तोरे जीजा रखे यहाँ। हाँ, जीजा रखे हैं, जीजा कही दे तू ना एक दाएं कि हमका रख ले, हम खेत बाड़ी देखा करी, हम घर दुआर देखा करें। बतिया तो ठीक है कहत है, लेकिन जब तोरे जीजा माने तो। काहे, का दिक्कत है? जहाँ तोहार सब बतिये मानते थी, बतिये काहे न मानी है? अरे, कौनो कौनो बात ना मानते। चला, एक दाएं देख लू। ठीक है, कोशिश करबे, कहा बंसी। हम सोचे घर दुआर छोड़े ही, इहाँ रहा, कम से कम दीदी का हाथ तो बटाओ, दोनों जने मिलके। सही कहत हा। फोकट के जा, उनका तनख्वाह देबू, हम तो घर त ही नहीं। हाँ, सही आटे, खाबे पीबे, आ तू हमारे भाई है, जोन ले जाबे, हमरे तो जाए। वही चीज ना, दूसरे के फोकट के देबू। सही कहत हा। देखा बंसी, कहब हम। बतला लू। ठीक है। हम थोड़ा जाते खेतवा देखे। जा देखि आओ, जा। कहो। हाँ, हाँ, बोला। हमार भाइयो एक बात कहत रहनी। का कहत हैं? बुलाओ, का कहत हैं? का बुलाई? कहत हैं हाँ, कि का करे नौकर लकरूल दीदी, नौकरे का जरूरत रहनी? हम दोनों परानी आए ही, अब हियाँ देखभाल करित, हम खेते बारी देख लेत, दुलहिन हमारे घरे दुआरे देख लेती, नौकर रखे का जरूरत रहन? बतिया त हम तहार सब मानत ही, ई बतावा, हाँ। वो हमार तहार रिश्तेदार हैं, तहार भाई हैं। हाँ। अब भाई उनका हम कहते जूता हमार पोंछा, पोंछते न, अच्छा लागत बतावा? नहीं, अच्छा तो ना लागत, सही कहत हा। अब भाई उनका हम कौनो भी काम अड़ाओ तो अच्छा ना लागत हमका। नहीं तो सब देख लेते ना, हम कही तो जौन नौकरे के देबे पैसा कौड़ी, मान ला हमरे भाई कौनो काम धाम ना बाटे, रहन ना रहन। का बताई तोका, तू समझ ना पावत, ये हम नौकर ना समझ सके तोरे भाई के। ई तो सही कहत हा। तू चाहत यार कौनो बात ना है। ना, ये हम ना चाहते कि माँ भाई नौकर बन के रहा है हमरे घरे। जब तक उनके मन है खाए पिए आराम से राजा खान रहे। हाँ। ओकरे बाद जौन दिक्कत होए हम उनके मदद कर देबे, काहे परेशान हो। चला ठीक है। मेहरारू उनके लड़के हुआ है सुने। हाँ। कौनो बात ना, ना वो हमारे खर्चा देख ले। और सुना। हाँ। ओका हटावे का दिया हम हटाई देबे, मगर ओकरे अंदर कौनो कमी निकाला ना तो हम हटाई दियो ओका। अब ऐसे न हटाओ ना बने ना। हाँ, ओके सही बतावा, हम दुकान बंद करवाए दी नहीं तो ऐसे न हटाई देब तो बेघर होई जाए। बात तो सही कहत हा। चला ठीक है, देखा कुछ दिन उनहु देख ला। हाँ देख ला, अगर कौनो कमी निकला तुरंत बतावा हमका, उनको तुरंत उनका गेट आउट करी थी। चला ठीक है। चली फिर घरे में कुछ बनाए बनाए है ना? हाँ बना बा, चला। साले साहब अरे खाएं? अबे ना, चला सब जने साथे खाए ला। चला ठीक है। हाँ। जीजा दीदी आलू बहुत मस्त लगा। चला जब बतिये हो जाए तो आधा खा के मिलबे करे, लाई जाब घरो बांध के। अरे दीदी। हाँ भैया, कहत ही। हाँ। तोहरे जीजा से बात करे ही। अच्छा, हमरे कमो का? हाँ, तोहरे कमो क जौन के बात करे ही। आ तोहरे जीजा कहन हमार सार आटे। अच्छा। ओका हम अपन जूता साफ कराउब तो तोहका अच्छा लागे, हमका बिल्कुल ना अच्छा लागे रच्चो। सही। आ जानता, हमका त अगर तोका नौकर कइ के रखिए तबो हमका अच्छा ना लागे। ठीक है, तोका कामो ना अढ़ाई सकते हैं। ये सब कहत रहन, कहन ओका हम कैसे निकार दे रहा है, कुछ दिन अगर ओके कौनो गलती पाई, कुछ नुकसान करे, कौनो गलती करे, तब ओका निकारे में अच्छा लागे। मगर कौन दिक्कत है, कामे में कौन शरम बा? हाँ। इन्हें जीजा है क्या ना, जब पाँव पूजी कर सके, तो सब ना हो सकत? हाँ, बतिया तो सही कहत है, लेकिन गाँव समाज में ना ये कहिए कि इनके सरवा आए, इनके घरे नौकर बन के बा। अरे, जे केहू कहे ना, कहिए हमरे घरे का है, हमारा हिस्सा लेइहैं, बस इतना बोल दइहैं, का दिक्कत है? अच्छा, चला ठीक है, फिर तोहरे जीजा से बात करी थी। तो चला आओ, चली जाए। चल आवा। चढ़ली जवनिया में टूटला बदनिया, चढ़ली जवनिया, चढ़ली जवनिया में टूटला बदनिया। का बे बुद्धि ललवा, का बा, पूरा दरबार मा हग मूत के छिड़क देता एकदम थुक्के। ठाकुर साहेब। मारा पाए कनबोजा हरियर होइ जाए ससुर। बुद्धिलाल के का कहिया? तहार नाम बुद्धिलाल है। हमार नाम बुद्धिलाल ना है, हमार नाम कमल है। ओपू जा कमल हो, भैया, तहार नाम बुद्धिलाल है, ठीक है? अच्छा, आज से मतलब हमार नाम चेंज कइ दे। चेंज कइ देत ही। तोहरे पास बुद्धि आ, ही कहते तहार नाम बुद्धिलाल है। और सुन बुद्धि ललुआ, आज के बाद हियाँ कुल थूक ना, एकदम मारे पूरा दरबार गंधवा दीन है। ठीक है ठाकुर साहब, ना थूकब। ठीक है, जा काम धंधा देख। लेकिन ठाकुर साहब, कहाँ थूका करब हम? थूकिया, मगर जौन जगह कौनो काम करना हो, हुआँ थूकिया, कोने अतरे। ठाकुर साहब, अमल दाबे रात खाए थूक ले। चला ठीक है, आज से हम तोहार काम करब। चल ठीक बा, जा काम हो। जाए ठाकुर साहब, खेतवा देखि आई। जा। खेते ओते के सारा काम कैली नहीं, जौन ठाकुर साहब कह रहे हैं। अब तो तनिक अमल लागत जा, तनिक सुरती रगड़ ले। अरे राम हो, अरे राम हो। चलते दीदी बताई, सारा आँखिया फोड़ दे, कवन नौकर रख ले। अरे राम हो, अरे राम हो, अरे दीदी हो। का भा भैया? अरे जौन अखिया खुला रे, अखिया पहले में बेकार रहन, ओही में जौन कमल नौकरवा थूक दे। अरे राम हो, बहुत पिरात है। अच्छा, तोरे आँखी में थूक दे? हाँ, सुरती खा थूक दे, बहुत तेज पिरात है। रुका, चला। अरे राम हो। का भा? अरे मोरी बाई, देखा ता लाल हो गई। चला तोरा जीजा से बतावत है। चला, चला। चला। अरे राम हो। कहत ही, देखा ता अपने कमल के जौन रखे है नौकरवा के अपने। का बा, का? हमरे भाई का आँखी में थूक देस और का भवा? अरे सारे साहब, तोरे आँखी में थूक देस? और का, हमार भाई आँख खोलाए रहनी। ससुर का इनका आज बतावा, हमरे रिश्तेदारे का आँखी में थूक देन। का बे बुद्धि ललवा, कहाँ बाटे? बुद्धि लाल ओकर नाम था। ओकर नाम कमल से चेंज के बुद्धि लाल धइ दीन, ओकरे पास बुद्धि है। का बे? बहुत अच्छा करे यहाँ। ठाकुर साहब। ई बताओ। बोला। हमरे सारे का आँखी में थूक देता है? अरे राम हो। का बा ठाकुर साहब? अखिया फोड़ दे उनके थूक के ओमा। ठाकुर साहब, हम कौनो गलती ना किए। काहे गलती ना किया? गलती ना बाटे? ठाकुर साहब, आप तो कहेन है। का कहे? कि हमका बुद्धिलाल नाम रख दे आप। हाँ। कहे कि बुद्धिलाल, सुरती खाए के तू चारों ओरी पच पुच ना थुआ करा, अच्छा ना लागत। कह रहा कि जौन जगह कौनो काम करा रहा है, थूक दे हा। इनके साले साहब के तोरे। हाँ, हाँ। इनका एक आँख से देखाते ना रहा, हम सुरती ठोकत फिकत खात आवत रहे, मारे पच्च से वही। कैसे तू जान लिहा राजू, इनके ऊ आँखी कौनो काम करा ना, बताओ कैसे जान लिहा? ऐसे कहीं चलत रहे। खुलवाए बाटन, ठीक बा, 4 दिन में सही होई जे। का साले साहब? अब बोला ना, देख ला जीजा, पिरात बहुत। सुन बे, इधर आ पहले ते। हाँ। ते मार खाए वाला काम करे, हाँ, मगर तोका हम मारब ना और घरे से भगाउब ना, ठीक है? तोरे पास बुद्धि आई ही खातिर, और आज के बाद ते इनके नीचे हो जाबे, ये ना हो गुलामी करे के पड़े तहार। ठीक है, साले साहब हुकुम। चला दवाई लावा। जा दवाई दिलवाओ। चला। जा। जानत ना है, एका तो भाई हम लात मार के निकाल दी। हाँ। मेन दिक्कत का हुआ है जानती है? हाँ। कल के दिन हमरे तोरे ऊपर कौनो विपद फाट पड़े, देखे के ही बतावा। अरे हमार भाई तो बाटे। भाई बाटन देखा दिया, दूभी के सुटकुनी यस कहूँ। कैसे ना हटाबो, ओका हटावा, हटावे के पड़े ओका। ओका हम हटावे के तैयार बाटे, मगर देखो ओकर दिमाग, बुद्धि लगाए फिर निकल गया। वो तो निकल गया, वरना कौनो और कमी हेरत हटाई दियो का। ठीक है, चाहे जौन बुद्धि लगाए, चाहे जौन करा, ओकर सर्वेसर हियाँ से हटावे के बाटे। हटावे के बा, हम तहार बतिया मानत ही। अब कुछ हमरो तू माना, ठीक है? बोला। हम चलते ही गुस्सा आई जाए। हाँ। गुस्सा आई जाए, जाते हुए बगीचा में बैठब। अच्छा। और ओसी तू ई शर्त रखू, जा उनका मनाए द्या। अगर ना मनाए पउबे तो ओका नौकरी से निकाल देबे। और सुना, तो ओकरे बाते में तू ना पिघलो, ठीक बा? हाँ, ठीक है, हम बिल्कुल ना पिघलब। ठीक बाटे, हम चलते ही वहीं बगीचा में बैठब, साले साहब से हमार वहीं कुर्सी भेजवाई द्या। ठीक है, चला। अरे यार, छोड़बे जा से। चुप रहा, चुप रहा। ना बता। का भा, का चिल्लात हा, का भा? अरे ठकुराइन, का बताई? का भा, बोल। इनके आँखी में जाल रहे, का खराब रह गए, उनके हकीम चच्चा खिया दवाई उवाई दिवाई दीन ही। हाँ, हाँ। अब ड्राप दीन है। हाँ। ड्राप डली है, सही होई छे। अच्छा, ठीक है, आ ना सही होए तो ता खैरो ना बा। सही होई छे ठकुराइन। चला, ठीक है, सही हो जाए। एक बात सुना। बोला। तोरे ठाकुर साहब हमसे टिपुरा हाँ। कितना भी ना? सियान हाँ। आ चला जा उनका मनावा, हम बोलावत है, हमसे बोलते ना, ना ऐठत हाँ। चला जा उनका मना लावा, अगर तोसी मान गए तब तो सही है, नहीं तोहार खैर ना बा। अच्छा ठकुराइन? हाँ। जा। ठीक है भाई, मनाओ। कहाँ बाटे? वही बगिया फुलवारी में बैठा हाँ। ठीक है, जाते हैं। जा मना के लावा उनका। ई का पिचिर पिचिर मारता है दीदी? ओ सुरती खाए रहत हैं भैया। बहुत मलिच्छा है। हाँ, ठीक है। हाँ, तो हमार कमो भा? कमो तोरे लगावत है, कमो जुगाड़ करता ही। चला ठीक, चला फिर, हमरे भूख लग गए बहुत। हाँ, चला। चला। चल। अच्छा, ठकुराइन तो जौन षड्यंत्र रचे हैं, हमका सब पता है। हमरो नाम बुद्धि लाल है। सर कटाई देब, लेकिन सर झुकाउब ना। तू खुद ही नायक मनउबू। मुँह हवे हंडा इनकर पेट जैसे कुंडा, बबुआ गुंडा बनेला, बबुआ गुंडा बनेला, लेके चूहड़न के झुंडा, बबुआ गुंडा बनेला। साला हमार नौकर बुद्धि ललवा हमार मजाक उड़ावत आया है कि हमसे दुओ सलामी नाहीं करता है, आगे पीछे टहर के हमरे सामने आके थूकत बाटे। रहा बच्चा, अगर जब हम तहार मौका पाउब ना, तब बद्धी छटकाई देब हम। रुका काका, रुका। हाँ, बताओ बचवा। कहा दे कि हमार मदद कइ द्या। बतावा, कौन मदद है जी? ऐलान कइ द्या जाए के पूरा गाँव में कि ठाकुर साहब दूसर शादी करे वाला हैं। तो हमका ऐसी का फायदा मिले? तोहका हम 500 रुपया देब पूरा पूरा। और मान लिया ना करत हो शादी तो? जा तू ऐलान कइ द्या, जौन होए हम देख लेब। ठीक है। हाँ। हमका पैसा दे दे, हाँ, ठीक है। 500 रुपया तोहका तोरे घरे पहुँच जाए। पहुँच जाए ना? हाँ। ओकरे बाद हमका जौन कहता हम कह देबे। ठीक है। ओकरे बाद तू जाने अपन। पूरा गाँव जा डुग्गी पीट दे। ठीक है, जाते हैं। इधर जा, इधर। इधर जाई? हाँ। चलो, ठीक है। सुनो, सुनो, गाँव वालों, ठाकुर साहब कौनो बात से नाराज होइके ठकुराइन के छोड़त हैं और दूसर शादी करे तैयार हैं। जो है, आप सबका न्योता है, आया जरूर, ठीक है? सुनो, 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 गाँव वालों, ठाकुर साहब अपनी दूसरी शादी करने जा रहे हैं। आप सबका न्योता है, न्योता में जरूर पहुँचत जाया। ठाकुर साहब दूसर ठकुराइन लावत हैं, वो ठकुराइन पता नहीं कौने कारणवश छोड़ देत हैं। आप सबका न्योता है, न्योता में पहुँचत जाया जरूर। भरपेट मिठाई खाए के मिले। का हो दीदी? हाँ भाभी, का भा? ई गौना में कैसे डुग्गी पिटात बाटे? पता नहीं, हमका नहीं पता है। जीजा दूसर शादी करे जात हन, इस डुग्गी पिटवाए हैं। नाहीं, रुका रहा तो हम बुद्धि लालो के पूछ के पता लगावत है का मामला है। बोलावा फिन। के बुद्धि लालो, हियाँ आव। हाँ ठकुराइन। का बुद्धि लालो, हम का सुनत है, का ठाकुर साहब करे जात हैं? सही सुनत है। सही सुनता है? ठाकुर साहब ना, हाँ, दूसर बियाह करत हैं। अच्छा, कैसे? संझा बा, डोला मियाना हाथी घोड़ा सब रेडी होई छे। का दे ठकुराइन, एक बात बताई? हाँ, बताओ। देखा, देखा, नवा है, पुराना है, हमका बराते जाए के हैं। चुप रहा, फालतू बोला ना, ठीक है? चलते ठाकुर साहब के बताए थे, हम ऐसे शादी कर लेंगे, हमरे रहते हुए उनका हम शादी करे दे। हमका कहे ने कि बुद्धि लाल सुना, जा ठकुराइन अच्छी है ये ना, उन दूसर बियाह करत हैं, कहन कि जा पूरा गाँव में ऐलान कर दिया, डुग्गी पिटवाई दिया, पूरा गाँव वाले आवे, इत्ता इत्ता खाए, इत्ता इत्ता भर भर लऊ जइहें। चला ठीक है, हम अच्छी ना, हमरे में का कमी है, चलते उनका बताई थी हम। चल हमरे साथे तू। ओ का, तू जाना, ठाकुर साहब जाना है। तू चल बा हमरे साथे, ठीक है, चला। चला। बैठा, चला आवा। बारात कैंसिल ना करावा। कहा थे ठकुराइन? हाँ। तू बहुत गलत कर दिया, जा समझ ला। आखिर हमार बारात कैंसिल कराऊ, तू जाने। चुप रहा, आग बरत के हमें खंडा डावा, अच्छा दिमाग ना खराब करा हमार। कहा थे ठकुराइन हो? हाँ। जा समझिए बा। ठीक है, जात ही। का है? सुनता? का हमरे में का कमी बा जौन तू बियाह करे जाता है? सुनता ही तू बियाह करत हा। का कमी पाया हमरे में? आ? तार एकदम दिमाग खराब होइ गया बा का? का बा? तू बुद्धि ललवा कहे माइके का? नाही, बुद्धि ललवा कहे ना, पूरा गांव डुक्की पीटा जात बा, ढोल। के पीटत है? अरे कन के न जने न ढोल पीटत है, ठाकुर साहब बियाह करे जाता है, ठकुराइन अच्छी ना बाटी। ए, पागल या तू, फिर तू ओकरे बाती में पिघल गयो, तोका कहे रहे ना, ओकरे बाती में ना आओ, ठीक है? मगर तू फिर हमका इतना क्रोध करे रहे, सब क्रोध हमार बदल गया, गुस्सा प्यार में बदल गया। का भवा? कौन क्रोध करे रहा? बुद्धि ललवा के निकाले के प्लान करे रहे, सब खराब कर दो तू। हम बुद्धि ललवा के बिल्कुल हटावे न देबे। आज अगर उ ना होत ना तो दूसर शादी कर लेता। तहार दिमाग ना काम करत बा, ठीक बा? बुद्धि ललवा तोरे साथे छल करता है। छल नहीं करत बा, उ हमका बचा ले। तू बतावा, एक मियान में दो तलवार रहा था? नहीं, बिल्कुल ना रहे। हाँ, तो बिल्कुल हम तोका शादी करे ना देबे, उ हमका बचा ले। बुद्धि ललवा के हटावे के ना, नौकर नौकर रखे बा। तब ओकर हम नौकर रखबे करब, तोरे भैया का करिए बतावा? उ हम इतना ओकरे ऊपर गुस्सा रही, हमरे पास आए से ऐसन गोल गोल घूमे, हमसे दूरो सलामी ना करे, इतना गुस्सा रहनी कि ओका हम तुरंत मार के निकार देत, मगर तू आओ पूरा हमार क्रोध बदल दू प्यार में। चलो ठीक है, ओका निकारक ना, ना हम अपने भाई से हाथ जोड़ लेबे। मतलब उनका ना रखे जा? ना, उनका नौकरी पे ना रखब हम। बुद्धि लाल रही। हाँ, बुद्धि लाल रही, हम अपने भाई के बोल देब तो ओका नौकरी पे ना रखब। चला ठीक है, जौन तोका मंजूर बा, उहे हमें मंजूर है, चला। हाँ, चला। तब फिर का ई ढोंग करे रहू? चला। जानती है, दीदी से खेला खेल गया है, आधा के उ हक ले बिना। का खेला खेलत है? का? तोहरे दीदी के छुटकारा मिले वाला बा, जीजा तोहरे दूसर शादी करे जात है। ई का कहती है? और का? और का कहती ना, अब चलिही उहीं तरह शादी बियाह कइले हैं तोहरे जीजा ना, तो चलिही ओनहु हमरे मूड़े पे चूरही। केका केका देखबा? आ हाथ पतर्री सुटुर्री ना से। अब आगे में ना खाद ना डाला, पानी ना डाल सका, ठीक है? काहे ना डाला? यूं जीजा पीछे पीछे रहा तो कुछ तो खबर रखता नहीं। अब बड़ी परेशानी होगी तो। या दीदी है जाएगी। का भा दीदी? कुछ ना भैया, का बताई? का भा? कहा तही? हाँ। तू दोनों जने अब चला जा अपने घरे। चला जाए घरे? हाँ, हाथ जोड़ी है। काहे हम तोका नौकर बना के अपने घरे ना रख पाउब भैया? अब बताओ, हम तोहरे सहारा है, तू ही हमको भगावती है। हाँ भाई, चला जा, अगर तू बना रहे हमार सब चीज ना, तो हमार ता मेल व्यवहार रिश्तेदारी बना रहे, ठीक है? अपने घरे चला जा, आवत जात रहे, जय दिन मन कहे तय दिन आया रहे, 2, 4 दिन, 10 दिन, 1 हफ्ता, लेकिन अबहीं चला जा अपने घरे भाई। चला ठीक है, नमस्ते, चला आओ चली जाए। सुना, सुना, हाँ, साहब। हाँ। एक सेकंड रुक जाओ, तोका बिदैया दे दी ना, गिर जाती यहाँ लक्ष्मी। ला, जाए ना चाहते लक्ष्मी हमरे लगे से। नहीं ला, बिदाई भाड़ा ना रहने कौन। हाँ, ठीक है, जा ले। सुना, हाँ। रिश्तेदार की तरह आया, आराम से रहा, खाया पिया, ठीक बा? जब तोका दिक्कत होई, ठीक? ठीक है, कहत रहे हैं। हाँ। एक बोरी चावल, एक बोरी गेहुआ बांध देता, ले जाए, दिक्कत है खाए बिना। हाँ, ठीक है, बाटे, हम उनसे बोल देते बुद्धि लाल का। ठीक है, बोल दे, हाँ। ठीक है, बोल के हम पहुँचवा देब घर, नहीं कहाँ बनवा दी, मैं लई कैसे जाबे हाँ, तू? सही कहे, पहुँचवा दे, हमसे जाते ही। और सुना, हाँ। जब खुशखबरी होए तो फोन कर दे। चला, ठीक है, आओ, चली जाए। जा। चला। चला, कुछ काम भवा ना, अब गुस्सा ही लागत ही आज हमरे। आज तो टिका रहा महीना से। तो का करी, हम सोचे काम होइ जाए, दोनों जने आधे हिस्सेदार होइ जाए। अरे जय राम काका। जय राम, जय राम बेटवा, का हाल है? अरे का बताई, का हाल है, बहुत परेशान होइ गए। तू यार केकरे किया से आवत है? अरे ठाकुर साहब, उनका सहारा ही। हाँ? और का? पहले सुना, हम चलते बैठी रहा, बाबा बतिया। चला, चला, चला। जानता है चाचा? हाँ। उनका सहारा ही। अरे देखे ना का दिन जब डढ़िया बनावत रहा है। अरे हम जानता है ज्यादा, हम ई सब ताका झांकी में ना रही, ठीक है? अच्छा, अरे। बहुत दूसरे किस्म का नाव है यार। अच्छा, कहा थे बहुत जुआड़ में रहे, जुआड़ भाना। का बेटवा, का परेशानी है तोका? अरे का बताई काका, गा रहे दीदी खिए जानता है। अरे ठाकुर साहब को जानते ना? अरे ठाकुर साहब का अगवा बतावा यार। अरे उनके खिए हम सोचे रहे हिस्सा उस्सा लेके जुआड़ में गा रहे हैं अपना का, मगर कौनो दाल ना गली हुआ। दाल ना गली ना? नहीं, वो जौन उनका नौकरवा है, के आऊ? अरे नौकरवा जौन उनकर आए, कान का नमवा है। अरे बुद्धि ललवा सार। अरे हाँ, हाँ। अच्छा। अरे सार बहुत बेकार है। का वही भवा? के वजह से तो हम निकाल उठे जाते, घरे का करब? अच्छा, अब घरे चला जाता है। का करी काका, दाल ही ना गला। जाने बेटवा? हाँ काका, बताओ। नाऊ के कितनी बुद्धि हो जाना था? हाँ, हाँ, जानता है। एक, दुइ, तीन, 36। हाँ, हाँ। समझत है ना? हाँ, हाँ, काका। तोहका बेटवा हुआ हम नौकरी दिवाए के रहब। हाँ काका, कतौ जुगाड़ कर, बहुत हम परेशान है। उनके किए गए इतना दिन हमार दाल ही ना गला। अरे अब बेटवा नाऊ के हाथ लगा, दाल गल जाए। ठीक है काका, हमार जुगाड़ करा। जात ही हम। हाँ। दाल गलाई के आई थी, नाऊ की बुद्धि के आगे चली है। अरे का काका झोलवा गिरा। अरे कुछ नहीं बेटवा। अरे काका जुगड़वा करा हमार। तोहका हम राजपद हुआ के, हाँ। मंत्री पद, हाँ। सब हम दिवाई के रहब, नउवा के हाथ लगाए ही अपन। हाँ काका, दिवाई दे, हाँ। और जौन है नौकरवा का करबे ओका? नौकरवा के हम स्वर्ग भेज देब। अरे हाँ काका, कौनो जुगाड़ करा, बहुत परेशान है। तू जा बेटवा, हमका जाए देत बताई। ठीक है काका, चला। ओका हम स्वर्ग भेज देब, तोका मंत्री पद पे बैठाई देब। ठीक है काका, जा। जा। अरे बूढ़ा। का भा? का हाल है? सब बढ़िया है। देखा, हम एक षड्यंत्र रचे ही। का भा? जौन बाबू साहेब खिया हाँ, हाँ। नौकरवा है, हाँ। बुद्धि ललवा, हाँ, हाँ। ओका हाँ। जुगाड़ हम लगाए ही उनके, हमरे जौन राजा साहेब हैं। का जुगाड़ लगाए हैं? अरे बुद्धि ललवा के ना, उहे गड्ढा खोदवावत ही। हाँ। उहे में ओका डलवाई के और झांखर, तब तो माचिस, बहुत सही है। माचिस लगाई के फुकवाई देत ही। तब तो बढ़िया है। और राजपाट ले बिना उनके रिश्तेदारवा, सरवा जौन है हमें राजा साहेब के, हाँ, हाँ। उ तैयार है ले बिना, ओका देते ही ना है बुद्धि ललवा के मारा। हाँ, नाही ना दे। तो एक बुद्धि ललवा के हम मरवाई डावत ही। चला बढ़िया। और ओकरे बाद कुछ दिन बाद जानती है मलकिन, हाँ। कुछ दिन बाद उनके सरवो षड्यंत्र कई के हम जौन है मरवाई डाउ। राजपाट करा जाए। और ओकरे बाद जौन है मंत्री पद पे हम बैठा भाई, हाँ, नउवा उवा सब सही। छोड़ब ओमू। बढ़िया रहे, सही कहा, बाहिद मन के बात कहा। हाँ। कहाँ दिमकवा ई पावत है? अरे नाऊ के बुद्धि के आगे क्यों चलेगी? नउवा सही कहा था, दिमाग तो लगाया अच्छा। चला बढ़िया। नाऊ जौन होत है, छतीसा होत है। हाँ, सही कहा, सही कहा। हाँ, चला फिर हम चलता ही अपन चला घर द्वार देखू। चला ठीक है। बाबू साहब नमस्ते। नमस्ते, नमस्ते, बैठा। का हाल है? ठीक है बा। कहते ही बाबू साहब, हजामत वजामत बनवाओगे? सब अपन लइके आए ही गिरस्ती। नाही, नाही, देखा था, मरफक लागा, मरफक में ई सब ना बनवाई। अरे बाबू साहब, इतनी दूर आए, हम सोचे कुछ कमाई धमाई हुई जाए। देख, कमाई धमाई तोका हम कुछ ना बनाउब, तबो दे दे, परेशान ना हो तू। तो बाबू साहब, कैसे बहुत गम में लागत है? अब कैसे बताई तोका, देखा तेहा मरफक लाग है, ओकरे बाद हमरे आजा बाबा खबरे ना मिल पावत है, कैसन बाटन, खात पियत हैं कि उपवासे करत हैं। अच्छा बाबू साहेब, आजा पुरखा तोहरे खबर ना मिलती है? हाँ, हाँ। हम तोहका खबर देवाए सकी थी। कैसे देवाए सकत है, बतावा? तोहरे के यहाँ बुद्धि ललवा है ना? हाँ, वो हमार नौकरवा। हाँ। हाँ, बाटे तो। यही बुद्धि ललवा का भेज द्या, तोहरे आजा पुरखा के हाल चाल लइके आए। कस बे नउआ, कैसन ते कहा था, वो हमार नौकरवा हमरे आजा बाबा खबर लेके चला आए, बतावा। सही बाबू साहेब, तोसे हम कहत ही, गलत एको पैसा के ना कहत ही। अच्छा। हाँ, और बताई? हाँ, हाँ, का बतावा। करे के पड़े? बतावा। ऐसे बड़ा गड्ढा खोदवावा। अच्छा, अच्छा। और गड्ढा खोदवाए के और अपने बुद्धि ललवा का उही में ओलिवाए द्या। हाँ, ओलियाए जे। और ओकरे बाद का करब्या? उही झांखर डलवाए द्या। हाँ। और ओकरे बाद बाबू साहेब ने माचिस छुआए द्या। ओकरे बाद जाए तोहरे आजा पुरखा का हाल चाल लइके आए, तोहका दे बाबू साहेब। सही कहा था तो। हमार बात मान ले बाबू साहेब। ठीक है, तोहरे कहे हम बुद्धि ललवा के भेज देत हई, अगर उ खबर ना लाए पाएस, तो जौन सजा बुद्धि ललवा के होए, उहे सजा तोहरा होए। ठीक है बाबू साहेब। ठीक है ना? हाँ, डन है। भैंसी बोलत रहे, भैंसी के लगी रहे प्रधान खिया। ठीक है, ठीक है, लइके रहा। हाँ, हाँ। चला, उनका ठीक है। मतलब 500 दी नहीं, ना बोले फिर लइके अब। काहे पैसा नहीं दिया उनका? मांगे नहीं। चुप रहा यार, पैसा वैसा उनका देख जरूरत ना, हमारा शर्मा जी, राम राम। राम राम, राम राम, का हाल है? बढ़िया है। बुद्धि लाल नहीं है इनका? पहचानता ना है का तुमरे इनका नौकर? कई ढेर दिन तोरे किए रहता, देखते इनका थोड़ा चेहरा बदल गया है। असल बात असल में जानते हैं ना, ये हमरे भैंसिया दूध माठा दही खाता, शरीरिया बना चली जाती है। हाँ, तबे चेहरा ओहरा देखा थोड़ा बदल गया है बाबू साहेब। बुद्धिलाल, हाँ, ठाकुर साहब। बैठा। बोला। बुद्धिलाल। हाँ, ठाकुर साहब। तोका एक ही हमार काम करे का है। का? जानत है मरफक चलते बाटे। बतावा। हमरे आजा बाबा का खबर ना मिल पावत या कैसन बाटे रहो। खात पियत है, उपवास करत है। तो ठाकुर साहब, एमा हम का करी? तोका ये काम करे के बाटे, जाए के उनका हाल समाचार लइके आवे का है। ठाकुर साहब, पागल हो गला है का तू? जे चला गवा देश दुनिया छोड़ के, उनका ही हाल समाचार कैसे मिले बतावा? सपने में कबो आवत होए तो अलग बात है। देखा बुद्धिलाल, बोला। ये हमार लगुआ ना हुए, ठीक है? एन जैसे कहत हा वैसे तोका करे के पड़े। एन बतावत हा रास्ता जौनिक जाए बाटे, वहीं वहीं तोको चला जा, और लेके चला आया समाचार। रास्ता है बताइए जाए तोका बा। ए निमरू ना हुआ, कैसे जाबे हम ठाकुर साहब का आजा बाबा के पता लगावे? ठाकुर साहब, जब हम एक दाँव बताई दे तोका, तो एक दाँव आप बतावा एनसी। हम बताई देते, परेशान ना हो। देखा बुद्धिलाल। बतावा। तोका हम कहा दे एक ही गड्ढा खोदवाई दे, ठीक बा? हाँ तो? उहे गड्ढा के अंदर तोका जाए के बाटे। गड्ढुआ के अंदर बा ठाकुर? हाँ, ऊपर से हम ओपा डलवाई देब झाखर ओखर और माचिस लगाए के फूंक देब। ठाकुर साहब, हम तो एम जरूर जाबे। पागल आ का बुद्धिलाल? तो? तोरे पास बुद्धि है। हाँ, बुद्धि बा। तब फिर तू वैसे चला जाया और हमरे आजा बाबा खबर लेके लौट आया। लेकिन ठाकुर साहब, कैसे हम जाब? देखा, तोरे आजा बाबा मर गया, उनके कतो जनम उनम होई गया हुए। देख बे बुद्धिललवा, जितना हम कहते उतना तोका करे के पड़े, ठीक है? ठीक है ठाकुर साहब, हम तोरे आज्ञा पालन करब। नौकरी से निकाल देब तोका और कहूँ रहे न देबे। ठाकुर साहब, वो हाँ। एक ही हमरो शर्त ये है। का शर्त ये बताओ? इतना तू जैसे कहा था, आज चला जा, आज ना जाबे हम। कब जाबे बतावा? हमका कम से कम 5 दिन का मोहलत दे। हमरो घरे लड़किया बच्चा है, कुछ राशन पानी खरीद के रख दे खाए पिए खातिर। हाँ, ई तो काम के बात करता है। पैसा कौड़ी की जरूरत हो, वो दे दे, तू जा राशन पानी, दवाई दरमा, जोन मन का तोन खरीद के दे दे उनका सभी का। ठीक है ठाकुर साहब, हम जाते ठकुराइन से पैसा ले लेब और चला जाब घरे। घरे चला जाया, ओकरे बाद कौने तारीख के उबे तू? हम गड्ढा उड्ढा खुदा के रेडी करे रही। या, आज सुख सुख शनिचर है, आज जेमा का 16 तारीख होइन के। हाँ, हाँ। और बाकी हम 16, 21 तारीख का आई जाबे। 21 का आई जाबे? हाँ, ठाकुर साहब। चला ठीक है, हम और ये हमरे जजमान बैठे बाटे। ठीक है। दोनों जने हम मिलब तोका। ठीक ठाकुर साहब, हम जाई? ठीक है, जा और याद कई के आई जावा तारीख के। ठीक है, शर्मा जी। जय राम, जय राम। अब डढ़िया उढ़िया बनवा ले, आ। जाए रे, दाढ़ी बार उनका न बनावा, तोका हम कुछ खर्चा पानी दे दी पहले। हाँ बाबू साहब, कुछ दे देता तो कुछ रक्षा हो जात। सुना जजमान। बाबू साहब बतावे। ला, अपन खर्चा पानी ले ला। और सुना, हम तू चल के गड्ढा चला तैयारी करी, ओका फिर बोला ले बजे। ठीक है बाबू साहब, चलें। और मनई लगाए खुदवावे क्या गड्ढा, चला। ठीक है बाबू साहब, हमें हुकुम करें। मलकिन, ए मलकिन। का बा? हियाँ आवा रच के। का भा? का बताई तोका? का बा, बहुत आज उदास है? उदास होए वाली बतिये ये है। काहे बरे इतना उदास है? इतना हरदम आवत रहा, हंसत बोलत रहा, आज कैसे बाटे? असल बात वो जोन झिंगुरिया है। हाँ। नौवा साला। हाँ। उनका ठाकुर साहब हियाँ फंसाए दी रहा है। केथा बरे फंसाए दे है? अरे कहत है कि बुद्धिलाल जोन है ना? हाँ। इन तोहाय जाए कि तोहाय आजा पुरखा के हाल पता लेके चला आई हैं। कैसे हाल पता? हमका बतावा, हम समझत ना यही, सही बतउबे तबे समझब। असल बात हम तोका साफ साफ बताते, बुद्धिलाल पहुँचन ठाकुर किहाँ। हाँ। ठाकुर साहब ना अपने माई बाबू आजा पुरखा के मयार रहे थे। तो? तो उन्हीं पहुँचे ने नाऊ, कहन कि ई काम तोरे बुद्धिलाल कैसे कर देन? तो तू कैसे भैया मान ले हा? कैसे बताओ, कितना आजा पुरखा के बात तू अबहीं मानत हा? अब हम का करी, नौकरी के सवाल रही, जबरदस्ती काहे लगेन, कहेन ना तो कहीं गाँव में रहे न देब। कैसे ना रानी, कैसे तू करत हा, हमरे कुछ समझ में नहीं आवत बा। तो का करी, उन्हीं हमका नाऊ फंसाए दीन है, अब का करी, कोनो उपाय है? बतावा, आजा परिवार जो केहू ना खबर लगाए पाए, तू कैसे आज जाबा लगावे? इहे बतिया त हमहू सोचत हई मलकिन कैसे जाबे, लेकिन हमका सार झिंगुरिया नौवा फंसाए देस। कहेस कि गड्ढा खोदाए देब, ओहिम तोका बैठाए के माचिस मार देब, आगी जब लागे लागे तो तू पहुँच जाब्या। जाने हो, हमरे पास एक जुगाड़ है, पहले सुना। ठीक है, बतावा। जानता है, ऐसे हुआँ से गड्ढवा भाई से सुरंग खोद ले। अच्छा, घर के लगा से पूरा? हाँ, पूरा खोद डावा। अच्छा। और जो ऐसे खोब खर गान दई है, हाँ। गान दई है ना, जब ऐसे माचिसिया लगाई है, जब ओहमा छुअइहैं, तू ऐसे, ऐसे, ऐसे दपक जाया। अच्छा, ओमा गड्ढो में सुरंगिया में चला हाँ, जाए। ऐसे सुरंग, ऐसे तीरे तीरे, आज तू घरे बैठा रहा, हाँ। तोका जानिन ना पाए केहू। एक नंबर बात है। हाँ। उन सबको सोचिहैं कि बरी के बा। ये नहीं। हाँ, सही कहा था। एक काम करा, तोरे अंदर बहुत ज्यादा दिमाग है। हाँ, तो पहले बतउबा ना बा, तोका दिमकवो बताई। ठीक है, एक काम करा, जा तू फरुआ लेके आवा, हम जाई। जाते हम लेके आवा। हाँ, लेके आवा। हाँ, जल्दी से। ले हो, फरुआ लाए दीना। जाई? नाही, इही घर तू तीरे तीरे खोद लइ जा, और केहू बैबुआ जनबो न करे। एक नंबर वाली बात करे, हाँ। घरा का अंदरवा अंदरवा पाल हाँ, पूरा चलता ही नउआ बहुत चतुर होत ही, ये खोद डावा। सुरंग तो खोद के मिलायन दीन है, चलते ही अब ठाकुर साहब के लगे। ठाकुर साहब का करता है? बाबू साहब। हाँ, हाँ, बोला। गड्ढा तैयार होइ जाए बाबू साहब, अब का कीन जाए? गड्ढा तैयार कइके हम तो 5 रोज से बैठा बाटे। और बुद्धि ललवा पता ही नहीं ना बाबू साहब। बुद्धि ललवा आज का टाइम दीन है, आज आई से। आ जाइए। हाँ, ना ये तो भाई चल के ना उनके हम खबर लेब। ठीक है बाबू साहब, इंतजार कर लीन जाए। ठाकुर साहब। अरे बुद्धि शर्मा जी। हाँ, हाँ। आ गए ठाकुर साहब। तोहरे कमी रही। का ठाकुर साहब? देखा, तोरे हिसाब से गड्ढा उड्ढा तैयार कर दीने। गड्ढा उड्ढा तैयार कर दीना ठाकुर साहब, लेकिन अगर हम एमा चला जाब तो तोहार सेवा पानी के करे? अरे बुद्धि लाल, तोका हम एमा भेजा था, फिर तू रिटर्न लौट के उबिया ना। ठाकुर साहब, अगर सेवा पानी के करे, अगर मान ले हम ना आए पाउब तो रिटर्न? परेशान ना हो, उहू के हम एनसे पूछब ना कैसे उबिया तू। अबे तू जा, ठीक है? जाई ठाकुर साहब। हाँ, हाँ। नाऊ भाई यहाँ है ना अबे? भैंसी वैसे सानी ए बुद्धि लाल, इधर आवा। हाँ ठाकुर साहब। एमा जा तू, जल्दी जल्दी हमरे दादा परदादा खबर लेके आवा। कूदा जल्दी से। अब हम तोका भेज देते ही। हियाँ, हियाँ से जाते ठाकुर साहब। हियाँ से कूदा। हियाँ से कूद जा ठाकुर साहब। ठीक है, जा, जा। ठीक है, हाँ। बुद्धिलाल, बुद्धिलाल खड़ा है, कूदा। बाबू साहब। बुद्धिलाल गैन। गैन। अब एक काम करा, जो लकड़ी उकड़ी की व्यवस्था करे रहे, झांखर उखर डाइक फूंका जल्दी, वो चली जाए। ठीक है बाबू साहब। जा। बाबू साहब। हाँ निमरू। कहा तई निमरू, एमा कितना भरबे बतावा, पूरा तो भर देहा तू। बाबू साहब, झखरा ओखर अबे डाए ही, एका न लगौबे तो पकड़बे न करे। अच्छा, एका डाली? हाँ। बताए होता घर से घिउ उ लाइक डाल दे। अरे नाही घिउ, कुछ ना, ये छुआवा बस। चला ठीक है, एका जलाई डाल देबे, वो खुदे पकड़ ले पूरा। अरे बरई लागे ना, ते चला जइहे तुरंते। आजा परबाजा का हाल चाल लाइक तुरंते बताइहे तोका। ठीक है, ठीक है, निमरू एक सेकंड रुका। बाबू साहेब, निमरू चल बाबू साहेब चलता है। जा बुद्धिलाल, अब बुद्धिलाल जाता है। हाँ निमरू, जाता है अब। जाता है, जाता है। अब आजा परवाजा हाल चाल लइके हैं। अब लागत है आँच बहुत तेज लागत है। पीछे हटा, पीछे हटा। ठाकुर साहब। तेज आँच आवत है। ठाकुर साहब भागा। कहा थे नाऊ भाई। हाँ बाबू साहेब। हमार बुद्धि ललवा ओमा चला गा। ई बतावा कैसन हमार काम ओम के देखे बतावा। अरे बाबू साहेब ऐसे कैसे कहा था? हम के था बरे यही नाऊ भाई। अच्छा, अच्छा, तू हमार काम देख लेबे? हाँ। चला ठीक है। सारा काम धंधा अब हम देखब। चला ठीक है। ठीक है बाबू साहेब। बुद्धि ललवा के पता ना कितना टाइम लागे लौटे में। जाए दे बुद्धि ललवा गवा, लइके आए हाल चाल। नाऊ बेटा बहुत तगड़ा जुगाड़ लगा रहे। चलते ही भाग चली घरे। मुँह हवे हंडा इनकर पेट जैसे कुंडा, बबुआ गुंडा बनेला, बबुआ गुंडा बनेला, लेके चूहड़न के झुंडा, बबुआ गुंडा बनेला। का भा हो, बहुत हाँफत हत। अरे, बहुत बड़ी परेशानी होइ है। देखो, तू जैसे जैसे कहू, हाँ। हम करे, अंदर हमका जलाए दे रहे ना कि। अरे मोरी माई, तब? और सुरंग के अंदर से हम निकल गए। हाँ, भले निकल गए। चला, बैठा, बैठा, सुहता पहले तई के। एक बात बताई तोका? हाँ। अब का करी हम? अब तू कुछो जी करा, अब हमार कहा फिन करा। अब तोहार कहा हम करे रहे, अब तू हमार कहा करा। का करी फिर बतावा? एक काम करा। हाँ। अब 6 महीना तक हाँ। हम तू बहरे निकलब ना, ठीक है? नाही, तू जी निकले पर हमका निकले परे गोरू हाँ, हाँ, बकरी तू देखे। कह लू। हाँ। और एक ठी हमरे खातिर एक ठी चीज के उपाय ले आए जा। का? कतौ बार मिले, ना रहे, कौनो बार और जरूरत न है। हाँ। 6 महीना हम बहरे निकलब ना। हाँ। और नाऊ तो हम ऐसा लपेट लपेटब ना, भले लपेट। कहानी खतम कर देब। भले लपेट, और नौनिया बहुत चतुर हो गया है। 6 महीना घरे से बहरे निकलब ना, फिर दाढ़ी बार खूब लंबा लंबा हाँ, होई है। खुदे बाढ़ी तब जाए। पहुँचब ठाकुर साहब के लगे। ठीक है। कह देब, "घरे ठाकुर साहब, तोरे आजा बाबा से मिलके आए।" ठीक है, भले कहा, भले कहा। और अब नाऊ भाई भेज दे, उनका दाढ़ी बार जाए बनाए आवे। ठीक है, चला बैठा, सुहता उता, बहुत हाँफत है ना। चला वो अंदर, पहले हाँ, खाना चल। पानी लेके ला। हाँ, चला। कहा था ये नाऊ भाई? हाँ बाबू साहब। इतना दिन होइ गया, पता ना है कहाँ चला गए बुद्धिलाल। बुद्धिलाल? अबे तक अउबे ना आवे हमरे दादा परदादा खबर लइके। बुद्धिलाल ना? और तोहन का पूरा कामो धंधा करे के पड़ता है, बतावा। अरे इतनी मेहनत पड़ती है, पूछा ना बाबू साहब। वही देखा था, थकाई के मारा देखा था, चूर हो गया। एक काम करा करा ना, नौनिया से कह देवा करा, तेल ओल गरमाए के रख ले, तोका संझा के मालिश कइ देवा करे बढ़िया। बाबू साहब, साली बहुत निजगरी है। अच्छा। काहे सेवा पानी नहीं करत का? नहीं बाबू साहब। कौनो बात ना यार, तोका हम एक दवाई दियब, ठीक है? ओका एक घूंट मार लेबे ना, पूरा तोहार देह दर्द निकल जाए। सही कहा बाबू साहब, अबहिने हमका देहा बहुते मान। चला, वहीं दे देब तोका। और सुना। हाँ। बुद्धि ललवा के चक्कर में जौन है ना। हाँ, बतावा। बुद्धि ललवा का ऐसे दरे भेज दीन ना। हाँ। कि बुद्धि ललवा जिंदगी में कबो लौटबे न करे और इतना हुआ सुख पाए। हाँ। कि वो सुख कबो जिंदगी में ये पाए न रहा हुए। का बात करता? ओका भेजे कुछ बात से ही हम, यह हम देखत ही तोका कि तोका मानत है कि ना तोका। अगर मानत होए तोरे लगे फिर से लौट के आए, ना ही तू लालची होए तो खाए पी के वो भुला ही जाए। अउबे न करे। का बात करता, हमरे लगे अउबे न करे? अगर उ खाए पिए ज्यादा हुआ पाई है तो बाबू अरे लगे स्वर्ग में जा रहे हैं कि यहाँ तोहरे लगे आए लकड़ी सूंघे? बात सही कहा था। हम बतावा, उनके बेटवा ही जब बाप के लगे पहुँचे, बेटवा कहाँ पहुँचे? और का बाबू साहब? ठाकुर साहब, जय शंकर। के है? ठाकुर साहब, बुद्धिलाल। अरे बुद्धिलाल, हाँ, ठाकुर तू आई है? हाँ। बिराजा। नाऊ भाई, बार। सब तोहरे अगुवाई बा। नाऊ भाई, या बुद्धि ललवा आई हुआ। बाबू साहब, हम तो कहे रहे, हम कहाँ कहते ही नहीं। एक मतलब ही मयात हम। नाऊ भाई, राम राम। राम राम, राम राम। हम तो कहे रहे। एक मतलब ही हमका मयात ना। मयात तबे आए से। सही कहा था। और हलवा चलवा पूछ ले। अच्छा, ई बतावा बुद्धिलाल। हाँ ठाकुर साहब। का हाल है हमरे दादा परदादा के? ठाकुर साहब, तोहरे दादा परदादा का हाल ओल एक नंबर है, खाली हुआँ एक चीज की कमी है। का कमी है? वहाँ पे ना, हाँ। नाई नाई रहते सारे। अच्छा, बार ओर काटे के? उनका हमारा इतना बड़ा है, उनका जिंदा में बड़ा बड़ा भा है। बतावा तू, मुश्किल से 6-7 महीना होता है, इतना तो है बार बाढ़ गया। हाँ ठाकुर साहब, वो एक काम करा, हमसे कहे नहीं। हाँ, हाँ। कहेन जा कौनो नाई के व्यवस्था करे, नाई भेज दे। ये सार बुद्धि ललवा लागत हमका फंसावत है का आई? नाऊ भाई, तू बहुत मौके से बाट्या। एक काम करा, समय ना बेकार करा, सीधा जा हमरे दादा परदादा के दाढ़ी बार बना के चलावा। बाबू साहेब हो। हाँ, बोला। हम बतावत हई के का भेजा। के का भेजी? भेज द मुन्ना नाऊ का। हाँ। और जौन सिराज बार काटा थे नाऊ। हाँ, हाँ। और जौन है नन्हे। हाँ। इनका तीन जने भेज दे भाई, जान लग काट के चलाई है तोरे माई बाबू के। बतिया तू सही कहा था। अरे ठाकुर साहब, पहले हमरो बतिया सुन ल्या। हाँ, हाँ, बोला। एन काल काल का लौंडेरी जइये हुआ। हाँ, वो तो काल काल का लौंडेरी है भाई। हुआ कौनो तोहरे आजा पुरखा नहीं। हाँ। पूरा जे जे खतम हो, सबका आजा पुरखा हुआ बाटेन। अच्छा, अच्छा। एन लग्गू नाऊ है, एन चेन लगिया और तोहरे आजा पुरखा कहो रहन कि हमार लग्गू नाऊ भेजे। अच्छा, कह रहन पुरनके नाऊ भेजे? हाँ, नाऊ भाई। काम करा नाऊ भाई, तू हिन जा, ठीक है? तू हमरे आजा बाबा के हुआँ पहचान लेबे और जाके हुआँ बार ओर बनाई देबे, ठीक है? अरे तू बरवा बनाई चला आया ना। ई सार बुद्धि ललवा ऐसा फंसाए सार कि हमका लागत अब निकर न पाउब, हम ई मटकिन जाब। शर्मा जी, देर न करा, ठाकुर साहब उठा इनका पहले। चला, शर्मा। बुद्धि लाल। उठा। एक काम करा, जौन गड्ढवा तू तैयार करे रहे, उ गड्ढवा पे वैसे नहीं बाटे, ठीक बा? वहीं चला, तोका डाल के फूंक देई थी। ए, खाली माचिस बारे देर जाए बस। बाबू साहब, कुछ देबे ओबे? का चीज? सब कुछ मिले, अब एक ही चला। बाबू साहब। हाँ, हाँ, बोला ना। कहा तही? हाँ। कहा तही तोहरे आजा पुरखा दाढ़ी बार बनावे। हाँ, तो? अरे, कुछ विदाई उदाई देबे कि नहीं? ला पकड़ा। ए नाऊ भाई, तू जा, चला जा, कौनो दिक्कत ना है। तोहार मेहरारू लड़किया सब हम आपन समझ के देखब। आओ, चला। आज तू देख पे, हम आपन देख लेब, हम कमात ही अपन, हमका कमाए दिया। झर जात है क्या? अरे ठाकुर साहब, बार और बाढ़ गया है, दिखात ना है। अच्छा ठीक है, कौनो बात ना, ना वहीं चलते तो का अतुल खिया बनवाए दिए भाई। जा, हम बनवाए देते हैं। जात है नाऊ भाई। हाँ बाबू साहब। तुरंत ही जा, नाहीं हुआ हमरे आ जाए बाबू, बतावा इतना दाढ़ी बार बाढ़ गया, वो सबे बतावा उठ बैठ न पावत होइहैं। अच्छा बाबू साहब। हाँ। अगर हम चला जाब हमें, हाँ। तो तहार के हजामत उजामत बनाए? अरे ओकरे बस सब। ओकरे खातिर न परेशान हुआ। अरे सिराज भाई यहाँ वो अतुल हरे हैं, उनसे सब ठाकुर साहब, हमारे जब 6 महीने में इतना बाल आया है, तो उनका सबके तो और बड़ा अरे बड़ा वो सबे तो हुआ ओढ़त बिछावत होइहैं, जल्दी जा। जाई बाबू साहेब। जा तू, मैं आज्ञा के पालन करा, बाकी जो ओकरे बदले में जौन तू मंगबा तौन तोका मिले, जा। बाबू साहेब, कहाँ के देखे? हमारे यही देखिए है। हाँ भाई, नाऊ भाई, जा। आराम से जा, टेंशन मुक्त। जाई बाबू साहेब। जा, जा। जा तही। आराम से, आराम से जा। बुद्धिलाल। हाँ ठाकुर साहेब। गयन। रुका रहा, हम आवत ही। बुद्धिलाल। आ गए ठाकुर साहब, आ गए। अरे बस करा यार, कितना भर देबे? देखा, बिलायती बबूर, बबूर, कटहर सब भर दिन बाटे, एकदम पूरा भर हम गया। कहे चाहे दो चार बोझ और पैरवा लेता ही। चुप रहा, सरपत उरपत एकदम गाँस दीना। एक काम करा ठाकुर साहब। हाँ। माचिस मारा, जितना मधुरी आँच परे, जितना धधक के बरे ना, उतना जल्दी पहुँची हैं। अच्छा, नाऊ भाई। और नाई का? ठीक है, जल्दी भेजा, नाई तो नाऊ सबे जानता, कहीं जाने के बादो भेजन नहीं ना। परेशान है। आजा बाबा, हमरे बहुत परेशान हुई हैं। हाँ ठाकुर साहब। रहिए तई खाबो चलती है, बुद्धि। ठाकुर साहब, जल्दी बारा। ठाकुर साहब, पकड़ा था है। बुद्धिलाल पकड़े है, पकड़े है। पकड़े है। बुद्धिलाल, आराम से, आराम से, घबरा ना। फेंका ठाकुर साहब। जा, जा। शर्मा जी, जा। अरे बाबू साहेब, ई का करता है? अरे बाबू साहेब, ई का करता है? अरे बाबू साहेब, मार डलबे का? अरे शर्मा जी, टेंशन ना ले। तो लड़का, बच्चा, मेहरारू सब हम देखब, सब हम देखब। अरे बाबू साहेब, अरे बाबू साहेब, बाबू साहेब। आओ भाई, परेशान ना हो, आराम से जा, आराम से। नाऊ भाई, नाऊ भाई चला गया। चला गए, देखा था, अब आँच ऊपर आवत गया है। ठाकुर साहब, अब पीछे हटो, लपट मार दिया है।